याद कर जहिया कुंवार रहलू, सबसे पहिले हमार रहलू। अबे तोरे ही, हम और केकरे साथे लगी जाते? अरे तोका हम ना कहा थे, गाना निखरा हुआ गावत है, बहुत ट्रेंडिंग पे चलता है। अभी सौथाई जाए। अच्छा, थक गई है का? और का, इतना दूर से आए, थकब ना? चला फिर, जब इतना कहा है तो बहुत जल्दी थक गऊ। ले, एका उतरवाओ पहिले हम। अरे यार। हाँ, उतरवाओ यहीं। चला, यहीं बैठा, यहीं बैठा। देखा हम भिखारी बाटी, हमार कैसे हाल बा। हमका तलाश बाटे, केकरे पास माल बा। अरे, वो बैठल अहाँ दू जने, चल देखी तो केहाँ जुगाड़ लग जाए। का हो, अबहिने तू थक गऊ, हाँ? और का, थकब ना? कितना दूर तू आऊ? अब बतावा, तहा नैहर इतना दूर रहा कि हमका स्टेशन पहले जा, ट्रेन पकड़ब, तब तो हम नैहरे पहुँचब तोहरे अउ अपने ससुरारी। हाँ, अबहिने थक गऊ तू? और का, तू तो गोड़ फैलाए फैलाए चला जाता, हम तो पहने ही साड़ी। अरे साड़ी पहने यार, साड़ी पहने यार, धीमे धीमे चला, लेकिन कैसे थक जात है तोरे साथ हम वही। अरे थकबे न करबे, इंसान है तभी। बस कर, बस कर, ढेर के जबान त जिन लड़ा, ठीक है? नैहरे जात है तो इतना अबहिने जबान लड़ावे लागू। हुआँ पहुँच जाबू तो हमका भगाई देबू तू, हैं? काहे ऐसे बोलता, भगाए थोड़ी न देबे। हुआँ पहिले पहुँचबे। हाँ। पहिले जाब बुढ़ऊ हरन के अपने गोड़ छुअब, ओकरे बाद अपने सढ़ुआइनी ला जाब, आराम से बतलाबे। ठीक है? तो एक में आत है, हमका में आबे ना करते रच्चो। नहीं ना, मैं आई तो का सढ़ुआइन यार, तोसे तो रोजे मिलत रहे, तोसे कबो कभार मिल ले। ठीक है? नहीं, सब पता है हमका। का पता है? कुछ उल्टा सीधा करिस का ओकरे साथे? और का, तू बहुत सीधा है ना? अरे सीधा था ये, बहुत सीधा ही। केहू साथे भागू जिन, काहे तहार आदत हमका अबहिने से खराब लागत दे दे राम, दिला दे राम, देने वाला चड्ढी राम। अरे भाई, ये चड्ढी राम? अरे आप भाग जा, भीख दे दे, भीख। भीख चाही? हाँ। अरे यार भैया, तो कई कौनो गाँव दिखाता है यार, हमसे खुदे परदेसी यही भैया। अरे भैया, तबे मांगत ही। का चाही? पैसा, पैसा। पैसा चाही? हाँ। का करी इनका हम? दे दे। दे दी? दे दे। तुम दे दे एक बार। देखा सारे, भिखारी हुई का कहत है? दे दे एक बार, हमरे मेरा का मांगत है? एक के बार दे दे बस। ए बे, ए, रुक, रुक, रुक। का मांगत है बे तै? अरे गरमा जी भैया, मतलब पैसा मांगत है, का देंगे? पैसा के नाम पहले लेवा का, ठीक है? हाँ। तो हम कहाँ गा ही? हमरे सहारे तो यहाँ आए। हम कहे तू ना देबे तो मांग ले भौजिन से। तो पैसा के नाम पहले लेवा कर बे, आए। अच्छा, दे दे, पैसो दे दे। पैसा दी? हाँ, हाँ। तू तो कहत यह दे दिया, और हम दे दे, कमाए के तो हमका परा था। अरे दे दे बेचारे के, भिखारी के। लखा जिन, लखा जिन, पूरा ना देत ही ले। अरे यार, देखा था ना, पैसा तोरे पास गिर पड़ता है। अरे पैसा अब बहुत मेहनत से मिला था। आओ दे दे भैया, ए भाई, 12 ठी लड़कियां दे दे और दे दे। अब 12 ठी लड़कियां हैं, जब पैदा करत कितना सोचे, कितना पैदा करता ही। अरे यार भैया, का करी? हमरे सहारे पैदा करे है उनका। अब जान तो हमारे सबके काम है ये टाइम मांगब खाब। मांगब खाब इतना देहे है यार, तो का काम है? यार भैया, इतने में तो हमें मेहरारू चड्ढियो ना मिले। अरे यार, ई का कहा था? अंदर के बात जिन बतावा करा यार, तू तो अंदरो के बात कहा था। मेहरारू तो चड्ढी ना आया है। अरे मेहरारू नहीं भैया, लड़कियों के, लड़कियों के। लड़कियों के एस का है ना यार। अब 12 ठी यहाँ समझ ला, 1200 चड्ढी लग जाए, काव बचे हमर लगे। तो यार का करी, हम ठेका ले आई तोहरे गदेलवन का? दे दे जौन हो भैया। नहीं, हम ना देब तोहरी तरह, ऐसे देत रहब तो हम तोहरी रोल में आई जब हो कटोरा लग भैया दे दे, ऐसे कहे लागब। भौजी। दे दे, दे दे हो, दे दे, दे दे। मेहरारू की इज्जत करी थी, ये भी ना दे देता ही। हम जाए तबे भौजी से कहा था ही। लाओ दे। ले। सब दे दे, सब। सब दे दे। दे दे, दे दे, दे दे। ले। दे दे भिखारी है बेचारा। भैया, ये बनियानिया दे दे, देखा था कपड़ा पर हमारा फाट गया है। अरे यार, हम का पहनब यार भाई? अरे यार भैया, तू तो दूसरा खाई ले, बड़वार मनई है। बड़वार तो वही यार, हाँ, बड़वार तो वही। तो दे दे यार भैया। तो यार, हम का पहन के जाबे? अरे जाए रस्ता में खरीद ले का भौजी। हाँ, दे दे, दे दे। दे दी? दे दे बेचारे के। ले, ले। हाँ, लावा, लावा भैया। खुश है? अरे भैया यार, हमरे लड़कवा के पैंट ना रखी दे देता। यार, अब इहो दे दे हम। अरे दे दे भाई। ए भाई, का चाहता हो, इसने जाई का हम? देवा दे भौजी। दे दे बेचारे के, दे दे। दे दी? हाँ, दे देते ना, कपड़ा कमी यार। तुम देउ तब हम गंगा नहा ले समझ ले। दे दे। ले यार भैया, हमसे जान ला भिखारी बहुत सेवा करी थी। हम जान दे भाई। जल्दी करा भैया, जल्दी करा। ले पकड़ा, ले। हाँ। अब खुश रहा तू? खुश नहीं है अभी। का बा भैया? अबे ये दे देते जो ना है पहले। ए भाई, हमरे अब ना है बा। एका जिन मांगा भाई, नहीं जान ला हम ओइसने जाबा, एका नंगे जाब का ससुररिया। अरे दे दे भैया यार, अपने घर ही ले आ। नहीं भाई, एका ना दे पाऊ। ना देबा? नहीं। अच्छा, चप्पलो दे दे। ले चप्पलवा लेबे ले, ले ले। ससुरारी पहले मौजा। ले ले। तोहरन कहे दे देत ही हम। अब जाके भाई समोसा ले आओ। समोसा लावे के है? समोसा खाए बहुत 3 दिन बुखार है। समोसा मंगावत है। ले, ले, ले। हाँ, ले आवा ना। ले, ले आवा। ले, भिखारी बहुत मदद करत हो तू। जात ही लेके आवा यार। ठीक है, जा। जल्दी यहीं रहू, कतहूँ जाऊ जिन। हाँ, कहाँ जात है? जा, हाँ, ठीक है। जा, हम रखावत है। जान दिया? हाँ। आओ चली, भाग चली। तो चला। बोलाई, अरे, ओकरे सारे कहाँ पर या पीछे? हम जाने तोरे बिन देखत क्या भिखारी बन गए। सही है ना? हाँ, सही। आओ चली, भाग चली, हम तो साथ ही रहे हुए। चला। चला। देखो, खाई देते हैं। हाँ। आ चली, भाग चली, नहीं आई। सही कहा दिए जान, आओ चली, भाग चली। हाँ, चला, भाग चली की। अरे साहब, बहुत हरामी लागत हमका। आए अब हियाँ समोसवा चुक गवा, इतना दूर गा रहे, हमार मेहररुआ ना देखात, यह देखी ओकर दिए तो कहाँ गए? अरे देखा भिखारीवा का, ई तो डंडवा छोड़ के हियाँ चला गवा। तो रे माई रे, लग भाग तो ना गवा भिखारीवा हमरे मेहररुआ का। साला का मतलब भिखारी ना रहनु, तबे तो कहत यहाँ दई दे, दई दे। तबे तो हम समझिन ना पाए काहे कहत यहाँ बार बार दई दे, दई दे। दाल में कुछ काला रहन हमका पहिलन से, लेकिन इतना विश्वास करत रहे। चलते ये पुलिस थाने रिपोर्ट लिखवावे, इनका हम बताई थी। अरे साहेब। हाँ चौकीदार। आज बहुत लेट में आया। अरे चौकीदार, जाम लगा रहा है। कहाँ? अरे वहीं प्रतापगढ़ में। अच्छा। हवलदार। हाँ साहेब। ले में पढ़ा है, का लिखा है में? लावा साहेब। आज के नया ताजा खबर, एक मेहरारू के 12 बच्चा, 12 ऊपर 12 बच्चा, मतलब 24 बच्चा। हवलदार। हाँ साहेब। का पढ़त हा? अरे जौन निकरा है पेपरा में, वही पढ़ब। आगे पढ़ा, आगे। आगे? हाँ। साहेब, हमारा गाना लिखा है यार। भजन वजन लिखा है का? हाँ साहेब, लागत हमको कोई ना है। सुनावा, सुनावा, सुबेरे सुबेरे बढ़िया भजन वजन सुनावा, सुबेरे भजने सुने के चाही। साहेब, भजन सुना। हाँ, सुनावा। तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला, देवरा ढोड़ी चटना बा। हवलदार। हाँ साहेब। का पढ़त आई, भजन आटे? इहे लिखा है बा साहेब। देखी तो। हम तो चश्मा लावे भूल गए। हवलदार, तू देखा यार, का लिखा है? हाँ, पारसी साहेब। साहेब, आज के ताजा खबर, स्टेशन के बाहर भिखारी ने मेहरारू के ऊपर किया हमला। उस आदमी को भेजा गया समोसा लाने के लिए, लेकिन भिखारी ने ऐसा चाल मारा कि मेहरारू ही लेके भाग गया। भिखारी कितना मजाल। हाँ साहेब। हवलदार, ओए हवलदार। हाँ साहेब, हाँ। कहाँ भवा हमला? कहाँ हमला ना भवा? ठीक। ये कहाँ भागे विचार आ गए? कहाँ साहेब? इतना तेज कूदत है। नाहीं, हम कहे तो फैलाना लागत है, चली जल्दी छिनाए। आ, एमे का पढ़त रहा, गाना लिखा रहा है? अरे साहेब, जौन लिखा रहा, वो पढ़बे। आए हवलदार, तो दूसरन पढ़े, तू देवरा ढोड़ी काशी का पढ़त रहा। हवलदार। का साहेब? कैसे भर्ती होइ गया? साहेब, हम घूसा दे के भर्ती भए। घूसा दे कि घूस दे के? अरे वो साहेब। अरे कदे का भाषा है, देख, देख। कभी कौनो जितिया लूट ले यहाँ आता है। सही कहा, सही कहा, बलात्कार भा है, बलात्कार। वो हमको लागत है। हाँ। अरे यार, बलात्कार ना भा है हमार। तो का भा है? हमार मेहरारू भाग गई है। मेहरारू भाग गए हैं? हाँ, हाँ। ए साहेब, एक मेहरारू भाग गया है, रिपोर्टर लिखा। रिपोर्टर की रिपोर्ट? अरे वो साहेब। हाँ साहेब, लिख ले, जल्दी लिख ले। हवलदार। हाँ साहेब। लिखा इनका रिपोर्ट। साहेब, लिखब ना, जानता पढ़े लिखे ना आई है, बताओ, हमको खुद ही नहीं याद हो जाए। याद हो जाए? और का मुँह जबानी। हाँ, पूछा बे। बता भाई। बताई साहेब, हमार मेहरारू भाग गए, एक भिखारी के साथे। वो सही करे, गाय से भाग गए। सही करे? नहीं, मतलब गलत करे। हाँ, तो पता है, जात रहे हम ससुरारी। अच्छा। हाँ, तो हमार मेहरारू कहे रस्ता में तनी आराम कर लिया, तो हम आराम करे लागे हैं। हाँ। तो फिर आज भिखारी आए तो जौन जौन मांगत रहा ना, हमार मेहरारू कहे, "दे दे, दे दे।" तू दिलदार मनई, दे दे। हाँ साहब, तो हम दे चला गए हैं। तो लास्ट में हमार चड्ढिया एक बार बची, तो कहा कि यार, हमार मेहरारू वो दे दे। बतावा, हमका ससुरारी जाए के रहा नहीं, तो ये बिना हम कहे चड्ढी ना दे, तो कहे समोसा मंगाएस भिखारीवा। अच्छा। तो इतना दिलदार आदमी है साहेब, हम कहे जाई समोसा ले जाई। तो तू दिखाता है दिलदार मनई। तो गए हम दुकान साहब, लौट के आए, देखे हमार मेहरारू फरार हो गई रही। अरे यार भैया, ऐसे नहीं रोवा, नहीं हम रोवे लगा। अच्छा। साहब, चला फिर जल्दी। साहब, वहाँ का हम पे ले लिए, लिख लिया। या लिख ले, इनका याद हो गया है। पहले तो हम लिखिन ले, माल पानी दो, तभी काम होगा तुम्हारा। माल पानी लेबे? और का? अरे साहब, अब का बचा है, देखत तो वहाँ जौन पैसा कौड़ी रहन सब भिखारी उठा लइ गयो, हमार मेहरुआ भगा लइ गयो। अब का वहाँ है मेरी? तब तू मिला हमारे एनसी। चला। चला साहब, चला पेटीएम कर दे, चला। पेटीएम कर बे? हाँ, हाँ, चला। चला, तो आज मजबूरी में समझो तई साहेब। हाँ। लंडा उठा। का बे? अरे मतलब उठा। चलो साहब, चलो। चला, कहाँ से भागी है? चला दिखाओ उसको। चला दिखाओ। बड़ा दूर तक भाग गए, बहुत थक गए। हाँ, बहुत थक गए, चला बैठा जाए। कहाँ पतिवा धेरते होए, कहाँ गए? अरे हेरे ही दे उनका, अपने से तो चला आई। सही कह दिया, तोहरे बिना ना हमार दिल लागत ना रहन। हमारा तोहरे बिना दिल लागत ना रहन, तबही भाग गए। सही करू, हमारे साथ भाग जाओ। अरे रे, वो पुलिस आवत है। हाँ तो। चल भाग चल, नहीं तो वहीं पकड़ लेंगे। हाँ, चला भाग के चल। जाए। साहब, वाह, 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 भगिया, भगिया। पकड़, पकड़, पकड़। अरे, अरे, जल्दी भाग, पुलिस वाले सारे के। पकड़, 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 पकड़। अरे, उठ, अरे, का जाने कहाँ लग, उठ, उठ।